जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था। ये ज्यादा गोरू हियाँ कुलन चरत हैं। अकर धाने के बेरन खाए, ऊ मार मारब, ऊ मार मारब कि हगाय मुताय देब इनका सब जने का। एक तो माँ खोपड़ी वैसन गरम रहत है घरे से, और ये सारे और गरम करे, बिहान से पहरा देब यही मेड़े पे। सींचे यही, बोए यही, ओका बेरन छितराए ही, जामी आते रहता, अकर छगड़ी हो। का कहत गोरू पर गए ना, छगड़ी हो गई कि चिकन बनवा देब, सारन का सबका खवा देब इनका, इनकी ऐसी। ओ मार मारब कि ये नहु जान जाए। चली देखी मेहररुआ कुछ बने वने आए कि ना, फिर अब्बे लाठी लेके आए होते संझवा के। चली देखी, चली देखी का करती है। टिकोरवा के मम्मी, ए टिकोरवा के माई। का भगवती गड़े हुआ है क्या पी के? अरे हो देखो गरमान ही है। बहरवा निकरा, पहले तू बहरे निकरा ही बताई। बहरे आवा हियाँ, बहरे आवा, आवा, आवा। हाँ, बतावा। जौन ढोड़ी ओड़ी देखावत या ना, हमरे ओरिया लग के बोलबू को उधरिया का? तोरे लग के बोलतो है। कोनो लौंडा उंडा बुलाया का उधरिया? हाँ, लौंडा बुलाए रहे। और तो मनसेदू बोले के ताई तरीका ना, ना का तोरे पास? तरीका ऐसे तो दिन भर घूमत रहा तो कौन तरीका बताई? हाँ? अच्छा, हम घूमत रहे दिन भर। हाँ, घूमत और जौन ला ला देते खात या एका श्रृंगार करती है या सोने का अंगूठी पहने है, एका के लाग देता है? देखा, बाबू लाग देते? देखा ते हाथ गोड़ देखा ता, मतलब कि चूड़ी उड़ी तो हइये ना, ना वैसे, वैसे ना, ना तो का जब तू पहनबू ना तो हम का करी? ई बतावा। हाँ। तू अंदरवा में करत का रहो, ई पहले बतावा। अरे, बहारत बटोरत रही ना। बहारत बटोरत रहो? हाँ। सही से बताओ, कोनो लौंडा उंडा से बतिया? देखा, बहारत बटोरत रहे ना, रसोईया वसोईया देखा था सब ऊपर। हम मारब तो एकही टंगरी पुरौना में रहे, एकही टंगरी लालक पुरवा में रहे, ठीक है? अरे, सुस्ते आ, तिरछे वाले मजा लिए, तिरछे में। तिरछे वाले मजा लिए? हाँ। तिरछे वाले मजा तू देबू? तो? तोहार हम टंगरी माँ वही रखे, टंगरी में बीच वाले मजा लेबे करिए ना। अच्छा, बीच वाले मजा लेंगे। हाँ। ठीक है, तू हम बीचे में मजा दवाई थे। कुछ हुआ दादा खाई? का वह घर में कुछ तो हइये तो ना है ना। करे अबे सब कलिया सब्जी वब्जी सब कुछ लाए रहन, का कहे? आ कलिया खाते तो आ कलिया से घूम घूम आवता खाता हा, हुरता हा। हाँ। और का? मतलब कुछ है ना? खान वान देखा था हमारे यहाँ, का बताए तुम्हें हम। तुम्हें चिंता ना करा, 2 दिन। अरे, कने कौन भगवान लाग विपत्ति में डाल दे, छान वान चुअती है, उनका कहीं बनवावा छनावा, ना बनवावा छनावा, तो भगवती गाड़ो घूमत रहत है, का बताई उनका। के का ते यार सुनावा तेरे हम सोए सामने, के का सुनावा तेरी बगल, हाँ? अब तुम्हें सुनावत है यार। हमें इनका सुनावत हाँ, तुम्हें सुनावत है। हमें इनका सुनावत है। हाँ। तू तोहार है गरा निकचान, तू का एक आध दिन हम लाद देब, एका याद रखू बस जान ली। ठीक है ना? हाँ, जो मन का हुई करा, जा कुछ हुए, लइके आवा खाई, हमरे भूख लागी है। का लाए? का लाई? अरे हाँ। ये देखो। का है? ना नोन, ना तेल है। इतना तेज ना बोल, ना तो आरी बगल के अबे सुनिए तो कहिए इसार मनसेदुआ से गाड़ी घूमते या तो बोले का जाता हूँ मैं। हाँ? हाँ। तो धीरे में बोला, घरे में बोला, काव चिल्लात या तो पूरा चला अंदर चली बोली, फिर लड़ी अंदर के बाहर वाले आदमी तो है जनिए। हाँ। अच्छे। हाँ, चार आदमी इकट्ठा हुए। अच्छा, चार आदमी इकट्ठा हुए। जा झोला वोला हुआ तो लावा, जाई बाजार घूम के आई, ठीक है ना? हाँ, है। झोलो वोलो ना ना रे, जाई सब्जी वब्जी ले आई, कुछ तो लाई खावे। कुछो ना है ना। कुछ ना ना? हाँ, हाँ। जा घूमा। अच्छा। फिर संझा कया खाए लहा, पहुँच जाया, फिर सुबह उठ जाया। हाँ, हाँ, करा। ता बाबू लाग धइन दे यहाँ। ना, ये तो। ता बाबू ना रखे, ता बाबू तो ला रखे हैं। हमार बाबू रखे ना, तबे तो खातिया तू इतना मोटानिया, तबे टर्रातिया चढ़त चले आवतिया मुड़ वाले। अब चाहे जौन कहा। चाहे जौन कहे। जा अंदर जा, जाती सब्जी उब्जी लाओ जा। जात तो है ही है, हमारा बाप कमा मा दे, आज खात पियत है, जात तो है ही है। भगवती गढ़ो घूमत हो। चली जा ना, तबे गरियोबू ना, तबे तुम्हें यूं ही नहीं रहो। सीधे रहू, लावत है अकर आज बिहान से कुछ चुका ना तो तू जान लो। और घरे में रहो, निकरू ना, ना हियाँ के लौंडा बहुत लुखई करत है। अगर कोनो शिकायत सुनान तो तुहूँ जनबू। जा, जा। जा, जा, भगवती गढ़, गुस्सा ना लगो हमारे। चला जाए? हाँ। ठीक है, बंद कर ले जाते हैं। हाँ, गरमाओ ना, गरमाओ ना, अबे आवत है संजय तुम्हें बता। जाई कुछ ले आई ना, आज बहुत गरमा दिया। याद करा जहिया कुंवार रहलू, पियावा से पहिले हमार रहलू। अरे, ई तो टिकोरवा के बपवा आ जाता है का? लागत है ओके, लागत है ओके मेहररुआ अकेली नहीं आए घर। फोनवा करी का ओकरे लगा? रुका मिलाई, थोड़ के बतलाई। खोल रे। हाँ, नंबरवा सेव करे है। Please switched off. आय? Please try later. गुजरी मोबाइलिया बंद करे बा का? सरवा लागत है एके मनसेधुआ मोबाइलिया बंद कइके जात है का ई? जिस नंबर से आप उ तो जात बा सब्जी बाजार, उ बाजार सब्जी लावे। कृपया कुछ समय जाई मिली आई घरा ओकरे हम। जा बच्चा बे, ठीक बा। चली यार, दुई बात बतलाइन ली, बहुत दिन होइ गया। घरा पहुँच गया ही, कौनो देखात उखात तो नाहीं ना। टिकोरा क मम्मी, कहाँ बाटू हो? आ गया भगवती गढ़ो, बाजार ना गया? अरे हम अही हो, पुरनका। और राजा तू? हाँ रानी हम। और बतावा? ठीक बा। केस हियाँ अंदरवा मा गर्मी होत या तोरे, गर्मी उर्मी ना लागत या? अब का बताई, जैसे कह दे हो तो चला गए बाजार। हाँ। अरे तोहार फोनवा ना लागत है। अरे उन्हें लेके गा है। मोबाइलिया स्विच ऑफ है? हाँ, उन्हें ले हैं मोबाइल, उन्हें रखे हैं। अरे कुछ पानी वानी पियबू? का है पानी, कहाँ हो, टिब्बी लग चला? टिब्बी लग चली? हाँ। पनिया उनिया भरया है? हाँ, वही दिन आवा रहन तो छूछे तगड़वे दिखाए रहू। अरे बा, पानी टिब्बी चलाए रहे। अरे आजो तो ना यार, दिखाता कुछ। अरे तू यार का करती है तू? कुछ समझ में आवत ना है ना, हमें पानी वानी, पानी वानी मनसेधुआ तो पानी वानी ना चलावत टिब्बी लुब्बिल का? ना है चला, बेरन ओरन भर के गवा है बाजार। हाँ, बाजार से और बतावा? और सब ठीक है, आपन सुनावा। तू तो यार बदल गयो एकदम। अब का बताओ, जहाँ मनई पठे दिए थे, जनते हैं। बहुत वादा करत रहू। अब का कीन जात बचपन में। बहुत अपन सब खेलत गा बचपन में। अरे, उ सब भुलाए गयो तू। कुछो ना भुला नहीं। और बतावा, मनसेधुआ मजे में बाय? मनसेधुआ तो रोज आए पी के आवत। पियत आए? रोज। कहेन भाग चला हमरे सथवा, तो तोहरे माई कहत रही कि सरकारी दमाद पाई ला, खेती ओती काटावा चला। अब का करा जाए हो, जब बाप महतारी जहाँ पठे दिए तो वहीं रहन के परे, जनते हैं। अब उन्हों से मारते, अब तू से बात करते टाइम निकाल के। हमसे का बात करती है? देखत ही तोहार मोबाइल स्विच ऑफ हो जाती है। टाइम टाइम से मोबाइल उन्हें लेके गायब रहत हैं। बैठा बैठा का हुआ जाती है? बैठे। अरे बैठबू थोर के हियाँ। अरे बैठे, बोला बतावा अब। ए, चुम्मा दे दा। ना, ई ना। चुम्मा उम्मा देबू? अरे पाउडर क्रीम लगाए ना है ना, कैसे चुम्मा दे दी? बे मुँह धोए नहाए हुए है ये ना है ना, वैसे तू चला आया मिले। तो का हम सपन देखत ही तो हम मनसेधुआ बहिन देखेन सरवा जात रहन पानी, उ, सब्जी लावे। अरे तो वैसे का बताई? हम कहेन मौका मिले तो जाई। और बतावा? अरे के भागत यार? अरे चिपका ना बहिन। गर्मी होत है। अरे तो गर्मी होती है, तब चला जाए, ठंडावा जाए कहूँ टिबिल सिबिल चलाए की। बैठबू और अरे का भागत या, जान ले हम तुम्हें चबाए लेबे। जानते यार दूसरे की अमानत ही। अब तो शादी वादी होएगा, अब उन्हों संभारी कि तुम्हें संभारी, अब इतना होएगा, अब लड़का बच्चे वाले हो गई। बतिया तो सही कहत है। अब जौन प्यार मोहब्बत रहा, होएगा अब। पहले जब मिले आवत रहे तो देत ना रहे हैं। का? अरे चुम्मिया वही। अरे, पहले तो देते रहो। तो अब वो आओ ऐसे। लेकिन अब अरे तो वादा करे रहू, पेड़वा के तरा। अरे वादा करे रहे तब वादा ऊ दिना भुलाइ गऊ, बचपन के प्यार वाला। नाय, मैं तो याद ना। गाए रहू। का गाए रही? अरे उहै जाने मेरी जाने मन, वादा करे रहू और तू भुलाइ गऊ। का वादा करे रही? अरे ऊ गनवा गाए ना रहू। कौन गनवा? अरे गाए ना रहू, जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। हैं? ऐसे ना। ऐसन करबू तू? अब तो कुछ सोचे समझे के पड़े ना। चला ठीक है। ठीक तो है ये है। अरे सुखी यहाँ हियाँ? सुखी का वही? अरे हम देखेन त है मनसेधुआ यार दिन भर घूमत रहत है, छान छपरा देखत या गिरा है। अरे बरसात आवत है, चुए उए लागे, ओका कहतू ना कुछ? रोजे कहित है तो कहत बाजार जाती, बेरन सींचे जाती, बहाना के गोली दे के हमें कहत आराम करा, हम आराम कर रहे थे। चल आई गऊ पेड़वा के तरा वादा करे रहू। का वादा करे रहे? अरे गनवा गाए ना रहू हथवा पकड़ के बचपन में। कौन गाना, हमें याद वाद नाहीं ना। जाने मेरी जाने मन। हाँ तो हमें याद नाहीं ना। हमें तो याद वाद ना ना, तुम्हें याद हो तो तू सुनावा। यार भुला जा तू, चला ठीक है सुन ले। हाँ सुनावा। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल ना, नहीं। ई ना करा, ई ना करा। का भा? ना। चला ठीक है, अब तो जनते ही। हाँ अब जा। अब तो होइयो नहु। चला ठीक है। गा है। चली फिर? हाँ, जा, अब का बताई। मनसेधुओ तो है, अवइये होए। आवत है। वाह। अहो, तहार मनसेधुआ तो पैदर गा रहन, तू हमें गोली दे दिया है। चाहत या हम भाग जाई का? तहार तो मनसेधुआ पैदर गा है हो। नाही, आवत है। आवत कहाँ बा? कहाँ देखाता? उ दूसर केहू गाड़ी जात बाटे, पैदर गा है सार। अच्छा। जात ही यार, लइके आई, एकर आज के बाद सब्जी चुकी, इनके देहियो मजबूत कर। ए टिकोरक माई, टिकोरक माई, टिकोरक माई, कहो ई कहाँ गए घरा छोड़ के? टिबिलिया तो नहीं है। इनके हम गोड़ो तोड़ देब एकर आज, उल्टा सीधा लगे। चला धाई दी, कमरवो ना बंद के है, अब का बताई, कमरवो ना का बंद करे बेचारी। ये देखा हो, केकरे साथे चपक के बतियात है। इनकर आज हमन के गोड़ो। जयराम भैया। जयराम, जयराम। अच्छा। कैस खड़ा, बैठ, बैठ, बैठ। और रिश्तेदार? चपक के बैठा दोनों जने। अरे ठीक है, बैठा, पानी वानी पी ले हैं। बैठा, बैठा। बड़ी गर्मी रही, हम वही दुआरवा। के? अरे रिश्तेदार रहे। कौन रिश्तेदार है इनका? अरे नैहरवा से आवा रहे। अरे भैया, आज तक का हम ना देखेन इनका रिश्तेदारी में कहियो केहू के। ये बतावा। रहे। गौने कही इनके। आवा रहन हम, हाँ, आवा रहन हम कहेन जाई घूम आई। तो भैया गौना कहा तो तुहें केहू को और बोला के बैठे के रहा, मेहररुआ के लगा, हम देखा थे चपक के, हाँ, देखेन हथवा पकड़े रहा तू। अरे तो गाँव के बहिन बिटिया ही तो हालो चाल ना पूछे का। बहिन बिटिया के हाथ पकड़ा जात है, तू हमें सिखावता। ये करत करत जैसे सोचता है, इतना है ना भैया रिश्तेदार। अच्छा, हम गलत सोचते हैं। गलत सोचते हैं। सही से बता रे, के आई? अरे रिश्तेदार हैं, घर हैं कर। तू ऐसा ना बताओ, वो तुम्हें बता दे। अच्छा बाबा, जा तू, ना तो अब हम हो जाए खोपड़ी खराब। जा, जा, यहाँ जा। चल, और सब ठीक है? हाँ, कुछ हुआ, तू जा यार, तू हम बाहर जा रहा था, तू निकल यहाँ से। चला, 2-3 दिन में आउबे ना, चापा में एक गुम्मा। करे, सही से बताओ, कौन रहा हो? अरे, पुरान यार रहे हमारे। पुरान यार रहे हैं? हाँ। तो जब पूछे ने तब अइना तो काहे बताए ना रे? का बताई हम? का बताई? चला अंदरवा बे, तोहार आज हम सर्विसिंग करते हैं। तू का कई दिन हो गया, तू कुछ कहे ना, ना, तो तू ज्यादा, आज तोहार हम तो टूट जाओ। चल, चल।